जीजी के दर्द भरी कहानी कइ भाग 2 हुए। तो जैसे अपन प्यार दुलार भाग 1 मा दिहा रहो, वैसे हम आशा करित है कि अपन प्यार दुलार भाग 2 मा भी देबो। और हमरे यह वीडियो का देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद। अरे हे चिंकिया के बप्पा, चिंकिया के बप्पा, फरुहा चलावे में यहाँ जुटा बाटे, गोहराए पे यहाँ सुनता ना है कि लाओ बोल दे एक आखर। अरे हे चिंकिया के बप्पा, हे सुनाए परत है, तनका हियाँ आवा। कहा चिंकिया के माई, तुहार 10 चक्कर हम समझाइत है कि जहाँ हम काम पर जावा करी, तहाँ तू ना आवा करो, लेकिन तू मानिउ नाई, आज तक पहुँचिन गयू। बोलाओ, का करे आयु है? मुँह बांधे काहे खड़ी हयू? अरे हे चिंकिया के बप्पा, काहे ही मेरे रिसियात बाटे? ई बताओ, अतना दिन हमें आवत जात होइए, कहियो तहार बात काटन है, बस आज मजबूरी हमें यहाँ तक खींच लाई बाय। कौन मजबूरी रे मोटकी? अम्मा ठीक ठाक बाटेन? आय, चिंकिया ठीक ठाक बाय? हाँ, सब केहू ठीक ठाक है। तब का करे आयु है? देखत है फरुहा लिहा हन, यही फरुहा के बेटे से ना मार मार के तुहा काट डारब हम। हाली से बताओ का करे आयु है? अरे जैसे पैसा वाली हर 10,000, वो एक दिन आए रहे तगादा करे, आज फिर आए रहे। अरे तो अतना ताई हियाँ चली आयो सनियस लइका। अरे संझवा का आए तब बताए देतिउ, कहूँ भागा तो जात नाई रहन हम। अरे पहले दिन आए रहे तो समझाए पठे दिया ना कि ऐसे रुपया पहिया तैसे तहार दे दे हैं, लेकिन आज आए ना तो यह जाने रहो सब हद पार कर देहन हमरे, बतावत शर्म लागत बाय। अरे मालकिन का भवा, कुछ कहत रहे तुसे? अरे मालिक हम तुसे का कही, यह जाने रहो कि वह मनई का हमरे ऊपर गंदी नजर बाटे। हाँ? हे मलकिन, हमें माफ कर दियो। अता तोरे ऊपर रिसियानन, चिल्लानन, हम जानी वैसे आए बाटियो। देखत हूँ रात दिन हम मेहनत करित है कि माई के दवाई कराए दी, तहार खर्चा बढ़िया से उठाए ली, बिट्टी का यहाँ कहूँ बढ़िया स्कूल में पढ़ाई लिखाई, लेकिन तब्बो हम नाई पूर कर पाइत। हम दुनिया के पहला मर्द होई कि हमार मेहरारू हमरे कर्जा लेहे के नाते अतना झेलत बाय, अतना बेइज्जती सहत बाय। अरे हे चिंकिया के बप्पा, हम तोहरे ताई तो कुल सह सकित बाटे, जाने कि नाई, लेकिन हम तुसे आज कुछ कहे आए रहन। बोलो मलकिन। अरे हे चिंके बप्पा, जैसे तू कमात हो वैसे ला हमहू कमाई, केहू घरे जाई काम वाम करी, एक जन के कमाई से घर के खर्चा चले, और एक जन के कमाई से जेकर कर्जा वर्जा लिहा हो तेकर पाट दीन जाए। अरे हे मलकिन, हम ई केहू घरे तुहे काम करे ना जाए दिए थे आज तक का, लेकिन लागत है कि आपन ही मजबूरी देख के ना तुहे पठोहिन का परे, हो सके तो हमें माफ कर दियो मलकिन। अरे हे मालिक, हमसे माफी ना मांगो, कोनो गलती नाई है। और मेहरारू का धर्म होता कि अपने मर्दे के सुख दुख मा कामे आवे। और इतना महंगाई हो गवा है, जमाना बदल गवा है, एक के कमाए से पूर ना परे, जब दोनों जने कमावा जाए तब पूर परे। हम जाइत बाटे, अपने ताई आजा काम हेर लेबे और उनका भगवती के लूटू का महीना भरे महा कर्जा पटाई दीन जाए। ठीक बा मलकिन। हे मलकिन हे, वही घरे काम हेरो जेकरे घरे मेहरारुआ होइहैं, और जेकरे घरे खाली मर्दे होइहैं तेकरे घरे काम ना किहो, वही घरे के काम हेरे के जरूरत नाहीं है। ठीक बा चिंके बप्पा। चलो बहिनी, ये हाँ कह दीन, जाइत है आजे काम हेरबे कहूँ हम। शर्म के बात है कि हमरे होते हुए हमार मेहरारू जाए दूसरे घरे काम करे और हम नाई कमाए के पूर कर पाई तो ओका कमाए के परे। ई बढ़िया है, मेहनत करके कमाए, इज्जत के तो खाए, कम से कम बेइज्जत होई के तो ना खाए। हाँ, करे दियो, कोनो बात नाई है, दुख के बादल कहियो जरूर छट जाए। केहू बाय घरा में यहाँ? अरे हे मलकिन, मलकिन। अरे हे बहिनी, आज तो पहली चक्कर हम देखेन है, कौने काम से आयु बाटे? अरे बहिनी, हम आज पहली चक्कर अइबे किहन है, हम काम अपना ताई हेरे निखरन है बहिनी। तोरे घर में कोनो झाड़ू पोछा का या गाय गोरू का यहाँ देखे वाला, खाना पानी बनावे वाला काम हुए तो हमें दे देतियो और हम करे तोहरे घर का टहल। का कही, एक ना एक जनी रोज पहुँची रहत बाटेन, काम हेरे कहूँ मांगे, कहूँ कुछु, कहूँ कुछु, हैं, नहीं तो दिमाग खराब कर दियत बाटेन। हम अच्छा भला सीरियल देखत रहन, उहा हमार छूट गवा। हमरे घरे आज 20 साल से नौकरानी लाग बाटिन, हाँ? पहले से जब नौकरानी है तो तुहे हम का करबे? मुँह उठाए के चली आवती है तू सब जनी। जरूरत हुए बुलाओ तो एको जनी ना देखाए पड़े, और जब जरूरत नाहीं है तो रोज पहुँची रहत है, हमें ई काम दे दो, हमें ऊ काम दे दियो। ये भगवान, जब मुसीबत ऊपर फाड़ पड़त है तो कहूँ ई जान जाओ कि सहारा नाहीं ठाड़ होत है। हमें कामे हेरे नाहीं मिलत है जो हमें जरूरत बाटे। कौने पाप के हरन हम दुई परानी कि आज ई दिन देखित बाटे। अरे बूढ़ हमार सास भी मरही अजरही, छोट भरक बिटिया हमार, ऊपर से कर्जा, कहूँ हमें काम धाम ना मिले तो सब कैसे पार होए? अरे हे भगवान, कौनो रास्ता दिखाओ हमें। अरे हे बहिनी, केउ है घरा में यहाँ? एक ना एक जनी भिखारिन पहुँची रहत बाटिन, बोला कौन काम बाटे? अरे हे बहिनी, कुछ मांगे ना आई बाटेन, तोहरे घर में कौनो टहल हुए तो हमें बताई दियो, हम उहे करबे तोहरे घर के टहल, हमें बहुत जरूरत है। अरे नहीं, नहीं, जाओ, हमरे घर में वैसे टहल के कमी बाटे। हाँ, चार चार पतुआ हईन, वैसे टहल नहीं पूर परत बाटे, तुहे कौन टहल हम दई दियई? जाओ, ना जरूरत है तहार हमें। हाँ? ये हमार बहिनी, हमें बहुत जरूरत बाटे काम के, कौनो काम बाटे, बर्तनौ माज दीन करबे, पोछो लगाए दीन करा करबे, झड़ुइयो मार दीन करा करबे, तोहरे घरिया मही के गोबर बहाए दीन करा करबे, कोयर बाल दीन करा करबे, गाय भैंसी के यहाँ पानी देखाए दीन करा करबे। ये हमार बहिनी, तोहरे हम हाथ जोड़ित है, कौनो काम हम्मे दइ दियो, हम तहार बहुत एहसान मानब। अतना अच्छा खासा घर तहार बना बाटे। अरे बहिनी, देखे में बड़ मनई है, तनिका गरीब पहिया रहम करो बहिनी। अरे बहिनी, कहाँ बैठ के माछी मरबे? हम गाय गोरू का देखित है, पतोहिया घर के टहल देखत है। जब हमरे घरे काम ना है तो तुहे कवन काम दे देई हम? हाँ, नहीं तो हमें नौकरानी जरूरत नहीं है। जाओ, जाओ, केहू दूसरे के दुआर देखो, हाँ, नहीं तो तार काटो नहीं काए, आई है काम मांगे हमसे। अतना थोड़ा ना हमें रुपया से प्यार है, बड़ मनई है तो का लुटाई? हाँ, चाहे जाओ, तही पहिया बरसाई रुपया हम। हाँ? अरे ये हमारे रमवा, अब हम केकरे आगे हाथ फैलाई कि हम्मे काम दे दियो, अब हम का करी? गरीबिया गजब लिए परीक्षा, गरीबिया गजब लिए परीक्षा, नैहर मा ना भाई भतीजवा, नैहर मा ना भाई भतीजवा, केसे मांगी मदतिया, गजब लिए परीक्षा, गरीबिया, गजब लिए परीक्षा। अरे हे बहिनी, तहार माई दुआरा पर नाई बाटीन। काकी, अरे हे काकी, काकी। अरे का हो बच्ची गुठला? अरे हे काकी, आ लियो तहार बिटिया फोन किहा बाटे, बतुआ लियो। बच्ची, और कहा? अरे का कहती हूँ माई, अतना दिन होई गवा हम अपने नैहरे नाई गए, तो ई सब होई गवा। हमरे भैया भौजी के ऊपर अतना बड़ा मुसीबत फाट पड़ा। हम फोन जब करी थे अम्मा तो केउ बतौतो नाई बाटे हमसे। हे माई, सब तो सब, एको आखर तू नाई बतायो कि भैया भौजी हमरे अतना परेशान बाटे। अरे ये हमारे बच्ची, काउ कही, तुसे कैसे बताई, जैसे बतावा चाहित है, तैसे दुहनिया रुक दियत बाटे कि रहाई दियो। बच्ची का ना बताओ, ना परेशान करो उन्हें, यही से ना बताए पाइत बेटी। हे माई, जब तोहरे दुइये लड़के बाटे, एक भैया एक हमी, तो दोनों जने तो कामे आइबे तोहरे गिरे दिन पर माई, तो काहे नाई बतौती हमसे कुछ? अरे का दूसरे घरे आइगा, तो कब हम तोहरे कामे ना आइबे? हे माई, हे अब रखो फोन, ई मुसीबत हमसे न सुन जाए। ठीक है बिटिया, रखो फोन और चिंता ना करो बिटिया, भगवान कौनो न कौनो हल जरूर निकरिया मुसीबत का। अरे इतना बड़ा मुसीबत फाट पड़ा है रे भौजी भैया के ऊपर कि भौजी हमार घरे घरे सबके काम मांगत बाटी, सब दुत्कार के भगा दिए थे भौजी का हमरे। ये राम, अब हम का करी? ए दुल्हनिया है, परेशान ना हुआ, बेटौना के लगे फोन कर दियो, चला आवा ऑफिस से और दोनों जने चला जाओ, हाल चाल ले आओ। ठीक है बप्पा, जब तू कहत हो तो चली जाइत बाटे। हे काकी हे, जो भगवान मुसीबत दिहा है ना, तो एकर समाधानो वही करिया और रोओ ना काकी, परेशान ना हुआ। हे बिटिया हे, जब से हम सुनन बाटे कि हमार पतुआ घरे घरे जाए के नौकरी मांगत बाटे और सब धुतकार के भगाए देत है, तब से यह जाने रहो बिट्टी कि हमार करेज फाट गवा ई सब सुन के। ई दिन हमार गिर गए कि घरे घरे जाए के हमार पतुआ काम मांगत बाए और कमा नाई पावत बाए बेचारी। हे काकी, परेशान ना हो, और चलो तुम्हें चाय पिया ले अपने घर से। आज हम चार रोज से काम हेरित है, लेकिन हम काम नाई पाना। हमरे तो बड़ी जोर से डर लागत बा, यस न हुआ कहूँ हरामजादा फिर आई जाए। अंगनू, अरे हे अंगनू। अरे भगवान रे, ई दरिंदा फिर आई गवा। अरे भौजी, बहुत रुआब से कहिउ रहा कि लाए के पैसा 2 रोज में है तोरे मुँह पर फेंक देबै। और आज तो 5-6 दिन बीत गवा, कहाँ गवा हमार पैसा? लाओ दियो। हे देवर बबुआ हे, हम अपना ताई काम हेरित बाटे, और जैसे हम काम पाए जाब ना, तैसे तुम्हें पैसा जुरते दे दिया बाए। हमें 10 दिन का और मोहलत दे दियो। से काव कहना भौजी कि अब की आए तो खाली हाथ ना जाब, रुपया ना देबो तो का भवा, लेकिन हम तुहे लइके जाब अपने साथे। नहीं तो अपन हाथ हटाओ, छोड़ो हमार हाथ। नहीं भौजी, आज तो ई ना होए, तुहे आपन बनाए तब हम दम लियब। गोहार लागो, हमें केउ बचाए लियो गौवा वाले। अरे हे सासू अम्मा, सासू अम्मा, चिंकी के बप्पा, हमें बचा लियो ऐसे हरामी से, हमें पकड़े बाटे। अरे हे हैया काटू हे, तहार हिम्मत कैसे पड़ा हमरे भौजी का छुए का यहाँ? अरे इतनी बड़ी हिम्मत होई गई तुमरे भौजी के हाथ छुए है? अब तोहार मार दुनिया निखराई, हड्डी भुजाऊ नहीं काई, भगवती के लूटू नहीं काई, तू अब्बा चल बसाओ। नहीं तो आपन हाथ अपने लगे रखो, नहीं तो हमहू हाथ उठावे जानित बाटे, जानो कि नाही? अरे नहीं का हाथ उठा तब तहार बताई हम, हथवा तहार तोड़ डारी। अरे 10,000 रुपया कर्जा दे के तू यही में मजबूरी के फायदा उठावत हो गरीबे का। का जानी कतना हम 10,000 दे के गरीबन के यहाँ मदद कई दिहन बाटे, हाँ? जौन बड़का आयो है दादा बनाए, तोहरे भगवान दिहा है तो मदद कई दियो केहू के कि ऐसा फायदा उठाई बाऊ। बदतमीज कहूँ का है, गरीबे के इज्जत नाहीं होत बाटे। तोहरा पैसा है तो तू चाहे जवन करबाओ, हैं? इज्जत तोहरा सबके नाहीं बाटे, गरीबन के बहुत इज्जत होत है। ये हमार बच्ची, बहुत नीक टेम पर आई गयो, न तो ये हरामजादा पता नहीं कौने हद तक गिरे जात। अरे नंदोई जी, तोहर बहुत बहुत धन्यवाद, बहुत ठीक टेम पर यहाँ आई गयो, जौन हमें बचाए लिहो ऐसे दरिंदे से। अरे नहीं का तोहे भगवान दिहा बाटे, तो तू यही मेर है, अतना नीच बाटे कि दूसरे के बहिन बिटिया का इज्जत ना करो। अरे तू 10,000 दिहा हो ना, तुहैं एकर बदला हम 10-20 हजार दिहा दीत बाटे, 1 लाख दिहा दीत बाटे, लेकिन आज के बाद हमरे सरहज पहिया, हमरे साले साहेब पहिया नजर अपन बुरी डालो ना, बताए दीत है। ये घर के इर्द गिर्द भी तू नजर ना आयो। ससुरऊ नहीं का, यक्का FIR करब ना, तहार जिंदगी रद्द होइ जाए। जौन तू अतना मन बड़ होइ गयो बाटे, तुहैं बहुत धन के घमंड है, हाँ, चूर चूर होइ जाए वही जेलों में है तहार घमंडवा। ससुर नहीं का, भाग यहीं से। जो यह घर के अलग नजर उठाए के तकबो, तो तहार आँख निखार लियब हम। अरे, हमार ससुरार गरीब भले बाटे, लेकिन इज्जतदार है और हमें गर्व है कि यह घर का हम दामाद होई। लियो ससुरऊ, तुहैं हम 1 लाख रुपया दीत है, और एकरे बदले में यहाँ जवन तू इनके सथवा करा चाहत रहो ना, वह हमहू कइ सकित बाटे, लेकिन नाही, तोरे बहिन बिटिया के साथे हम यह ना करबे, काहे से हम इज्जतदार घर के होई, रुपया हमरे लगे बहुत है, लेकिन तोहरे इतना नीच हम नाई हन। कहा जात है कि अपने मेहरारू का छोड़ के बाकी केहू के बहिन बिटिया पर यहाँ बुरी नजर नाई डावे के चाही। अरे, जब हम सब इतना नीच होइ जाबे, तो अपने देश के बहिन बिटिया कहाँ से सुरक्षित रहिहैं? तोहरे सबके यस होइ जाए मनई, तो अपने घर के बहिन बिटिया मेहरारून का यहाँ अपने गाँव देश में यहाँ लुकाए के पड़े, जितना तू सब दरिंदा है। तोहरे यस मर्द पर यहाँ थू है। हाँ, चला जाओ ससुरऊ नहीं के, नहीं तो अब तुहैं कूट बहाई दियब हम। अरे हे भैया हे, हमें माफ कइ दियो। उ का है कि हमें धन के बहुत घमंड होइ गवा रहा। अब हम ऐसा परिवार के होई कि चाहे जवन करित है, कभो रोके टोके नाई। जस तू आज हमें समझायो है, वस हमरे घर के मनई कभो समझाइबे नाई किहे। यही से हम अतना बिगड़ गयन ह। आज हमार आँख खुल गए भैया कि अपने धन हो तो गरीबन के मदद करे के चाही, केहू बेसहारा के सहारा बने के चाही। जौन हम करत रहन, उ बहुत गलत रहा। अब यही मेर हम कबहो ना करब। भैया, जब हमहिन देशवासी अपने गाँव गढ़ी के बहिन बिटिया मेहरारू के इज्जत उछलबे, तो दूसर के उछलबे करे, बहुत बड़ी भूल होइ गए हमसे। ए भैया, हमें माफ कइ दियो, बहुत भारी गलती कइ डारन हम। अरे, हमसे का करे माफी मांगत हो ससुरऊ? हमरे सरहज से माफी मांगो, जेकरे साथे तू अतना बड़ा जुर्म किहा है। अरे हे भौजी, हमें माफ कइ दियो, हम बिना माई के औलाद हुई, अपने बप्पा के साथे रहत रहन, और हमें ई संस्कार नाय दिहिन कि ई सबके बहन बिटिया की इज्जत करा जात है। हे भौजी, बहुत भारी गलती हमसे होइ गए। हे भौजी, आज हमार आँख खुल गवा, इनके भैया के जाती आज हमार आँख खुल गवा। भौजी, तू हमसे बड़ी बड़कवा है और हम तोहरे आगे छोट हन, अपन गेत के दहरा समझ के हमें माफ कइ दो भौजी। भगवती के लूटू नहीं के, पहले तो हमरे भौजी साथे इतना गलत किहो, अब आइके माफी मांगत बाटे, ऐसे गेत के दहरा होत है जैसे तू बाटे हो। अरे तोहरे ऐसे कहिया हमार ससुर और हमार मर्द अपने घर के नौकर बनाए बाटे, का जानी कतना गरीबन के मदद कइ दियत बाटे। गरीबन के तू खिलवाड़ बनाई दियो, यही मेर हुए चाही बड़ मनई, हमहू सब बड़ मनई हैं, लेकिन तोहरे अस कब्बो नाई करीत है। का जानी कतना मदद कइ दीत है, जेका जानित है तेहू का और जेका नाई जानित है तेहू का। यस बहन और बहनोई भगवान सबका दिया, सही समय पे यहाँ आइके हमरे घर का इज्जत बचाए लिहिन। अरे हे माई, अरे हे माई, हमें माफ कइ दे माई। अपने लड़कन से कहि दे कि हमें माफ कइ दे, हमसे बहुत भारी गलती होइ गई माई। अरे माई के अचरा क छाँव नाई मिला ना, हम बहुत बिगड़ गए रहन माई, हमें माफ कइ दियो। अरे हे माई, तू हमार माई बनकर हमें माफ कइ दियो, कह दो यहू सब माफ कइ दिए, नहीं तो ई बोझ हमरे जीवन भर मूड़े पे लदा रहे। अरे हे दुल्हनिया, इन्हें माफ कइ दे रे, आज इनके आँखें में सच्चाई और पश्चाताप देखाई परत बाटे। ठीक बा अम्मा, ठीक है, हम अपन लड़का समझ के, अपन छोट देवर समझ के तुम्हें माफ कइ देत बाटे, लेकिन जवन तू बुरी नजर हमरे ऊपर डायो रहा, हमें छुयो रहा, ओके ताई हम तुम्हें कब्बो ना माफ करबे। अरे हे भौजी, ई तोहरे नंद नंदोई क दीन रुपया हुआ, एका ले लियो, और हम 10,000 रुपया माफ करित है, हमें नाई चाही 10,000 रुपया, और 2 लाख रुपया हम तुम्हें अपने अलग से दीत बाटे, अपने माई कहिया यह जान जो हमरे माई नाई हैं, तो इन्हें अपन आज से माई मानित है। तो हमारे प्यारे दर्शक भैया बहनी लोग, आप सबका वीडियो कैस लाग, कमेंट में यहाँ जरूर बतायो। अगर यह वीडियो से आप सबके दिल का कुछ ठेस पहुँचा हुए, तो ओकरे खातिर हम तहे दिल से माफी मांगित है। अशरफ भैया अयोध्या से कमेंट किया है, वेरी नाइस। तो अशरफ भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद हमरे यह वीडियो देखे के लिए और हमरे वीडियो पे यहाँ कमेंट करे के लिए।